अरे, सुबेरे से बताओ, इतना मिला है, इतने में का होए? निकाल, निकाल, निकाल। जबरदस्ती करत बा। निकाला था कि भाई, उठाई चप्पल उप्पल। नहीं। ओ, ना। कहो, तू जबरदस्ती भीख मंगबा? देता कि तू जबरदस्ती मार के भीख मंगबा? देता कि उठी फिर? ना दे। यस, दे। के, कौन जबरदस्ती पुश्तैनी जगह है। अरे, जानता है? कहो, तो पुश्तैनी भीख मांगे, पुश्तैनी है वो। और का? तो पुश्तैनी है, तोहरे पुश्तैनी है, तू मांगत, हम मांगत, हाथ मांगते ना है, लेकिन अरे भैया, पुश्तैनी जगह है, यहाँ आजा, बाबा, दादा, पूरा परिवार हमारा भीख मांगे, हाँ। इतना आगे बढ़ गया, तू का जबरदस्ती पहले चला जाता है? निकाल, अरे, निकाल, कौन निकाल। जबरदस्ती पैसा है? निकाला, भाई, पैसा निकाला भैया। हमारे ना इच्छा है, ना देबे। क्या इच्छा ना है ना हो? मेरे पैसे वैसे ना है। अरे, अरे, हो गए। का भाई, पैसा ना होए, पैसा ले, हाँ। अरे, कौन जबरदस्ती है हो? अरे, तो सब लेबे, ये 50 रुपया ले ले, बाकी सब अरे, पूरा 50 हो। ना बताओ तो, हियाँ, निकल जा। रास्ता ध्यान ले, टैक्स लागत है, जानता है? ये चौराहा पे सब आजा बाबा दादा, अरे सब ही सब आपन कर्म कांड दिखाएन, वो ही जुगाड़ बनाई। सुबेरे सुबेरे टाइम बा, नहीं। चलो भैया, इन्हें लगाई। हाँ? दिखात नाहीं ना। ए भैया भिखारी, भैया भिखारी, भैया भिखारी। सुबेरे से बताओ, इतना मिला है, इतने में का होए? देखत रही। कौनो आवत नाहीं ना बे। अरे कौनो आवत नाहीं ना। बस, बस एक मिली दिखा ना, दिखा ना एक मिली। चलिए, ए भैया, चौराहा पे। भिखारी भैया, भिखारी भैया, आओ भैया, आओ, आओ। सभी आज रास्ता में भिखारी कहाँ से आई? ए, ए भैया, ए, सुन, हाँ, सुन, सुन। अरे, देखात नाहीं ना। अरे, देखात आज सबेर भा, तू आज पहुँच जात है। अरे, तो का कहत हो? अरे, का कहत है, इस खड़िया पर से सो के उठा था, अरे, मुँह न धोवत, बस रास्ता पकड़ ला, चल देई थे हम अरे, सब। तो भैया, अब तू का आ गया, करबे? रोज सबेरे आ गया, बैठ गया था। ये हमारे पुश्तैनी अड्डा या, आजा बाबा दादा रे सभी मांग मांग इतना आगे बढ़ गए परिवार हमारे। कहे के मतलब आजा दादा बाबा सब भीखिन मांगे ना है? का? हाँ, ले, सबेरे सबेरे मारे यार दिमाग खराब ए, करे। ई का देता है बे, ई का देता है? 1 रुपया भीख है। आज का है तोका? देता है कि नहीं? अरे, तू जबर निकाल, निकाल, निकाल। जबरदस्ती करत बा। निकाला था कि भाई, उठाई चप्पल उप्पल। नहीं। ओ, ना। कहो, तू जबरदस्ती भीख मंगबे? देता कि तू जबरदस्ती मार के भीख मंगबे? देता कि उठी फिर? जबरदस्ती है, ये है। कौन जबरदस्ती है? देता, देता कि नहीं भाई फिर? यार तू ना, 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 जौन रखे बस सब उठाई ले, उठाई दे दी, सही रहत। जा निकाल, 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 जल्दी निकाल, और निकला नहीं यहाँ से। जानता है? अरे ले, सबेरे जाते जौन अटे चाय नाश्ता करे। अरे तो वापस करबे हमसे कि 10 रुपये काट ले बस। जा, जा, निकल जाना भाई फिर। ये तो दादागिरी हो गया है यार, निकल जा। हाँ, इधर, और हाँ। दादागिरी हो गया है, क्यों ना ये इतना पुश्तैनी अड्डा। पहले 1 रुपये दिन ना मारी, 200 रुपये का नोट निकाल रही तो। गाँव वाले के पास पैसा है, लेकिन जल्दी निकलते ना है। उनका नहीं और आ जाए, बस काम बन जाए, चली यहाँ से। भिखारी भैया, भिखारी भैया, भिखारी। आवत है, आवत है, एक मिली और। आओ भैया, आओ, आते जाओ, देते जाओ, आते जाओ, देते जाओ। आ रहा, आ रहा, एक बंदा आ रहा। आओ। ए भैया भिखारी, भैया भिखारी, भैया भिखारी। ए, ए, रुक, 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 रुक। ए, कहाँ चापे चला जाता हो? ए, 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 हियाँ बा, हियाँ बा। का भा? आन्हर पे ले है का? का भा? भाई, खोपड़िए पे चढ़ जाते हमरे। ए, का भा? तो का, का भा? का भा? देखा था, का भीख मांगत ही? अरे तो भीख मांगत है तो हमसे का मतलब है? अरे तो मांगत है तो देबे कि नहीं, पहले चला जाता है। अरे भाई, हमार मर्जी है दे, हमार मर्जी है ना दे। यस, दे। के कौन जबरदस्ती का? जगह है। अरे जानता है? कहो तो पुश्तैनी भीख मांगे, पुश्तैनी है वो। और का? तो पुश्तैनी है, तोहरे पुश्तैनी है, तू मांगत है, तू मांगत है, तो मांगते ना है, लेकिन अरे भैया, पुश्तैनी जगह है, हियाँ आजा, बाबा, दादा, पूरा परिवार हमार भीख मांगे, हाँ। इतना आगे बढ़ गया, तू का जबरदस्ती पहले चला जाता है? निकाल, अरे, निकाल, कौन निकाल। जबरदस्ती पैसा निकाला, पैसा निकाला भैया। हमारे ना इच्छा है, ना देबे। क्या इच्छा ना है ना हो? मेरे पैसे वैसे ना है। अरे, अरे, हो भाई। का भाई, पैसा, पैसा ना होए, पैसा ले, हाँ। अरे, कौन जबरदस्ती है हो? अरे, तो सब लेबे, यही 50-50 रुपया ले ले, बाकी सब तुरंत हो। ना बताओ तो, हियाँ निकल जा। रास्ता ध्यान ले, टैक्स लागत है, जानता है? ई जबरदस्ती कहूँ देखत है, ये है। ये तो पूरा गुंडई है, इसे जेब काट लेत हैं, कहो ये जबरदस्ती है, जेब काट लेत हैं, ये रास्ता की औकात भैया दे के जाते हैं। तब वाले जैसे जानता है? टोल टैक्स भा है सारे। टोल टैक्स है यार। बताओ, पैदल वाले के जान ले लागे। इतनी मेहनत से भीख मांगत है, इनका जनाते है ना इन कुछ हो। यहाँ पे चला जाता है, खोपड़िए पर के, वहीं बचा ना हो तो खोपड़िए पे चला जाते हैं। इनका देखा, कितना बना हो, काफी पैसा ले रहा है। चला, आज के काम बन गया, चली दूसरे चौराहा। पैसो धई दी। दूसरे चौराहा चले, दिने भर में जुगाड़ बनी जाए। अरे। चली दूसरे चौराहा तो। यहाँ है ये। धान देखा एकदम एकउत गया है, सब मुँहे में लइ ले है। एमे जौन अटे खाद चाहत ही है, खाद डाल के जल्दी से फूट जाए, भरत निकल जाए। अब चली प्रदीप बताई, लाइके हमें एक बोरा खाद डाले तो खाद वैसे कुल डाले के है, कम से कम दुई बोरा खाद मंगाई, दुई बोरा पैसो है। आवे तो आज जाई बताई उनका, कह दी लावे दुई बोरा खाद डाले, देखा खाद ही बिना धान एकदम बेकार हो जाता है, ऐसे काँख काँख फूटत है। दबा ले। ये यार, इहो गोलिया के बाटे, इन सब डारे के चाही। हाँ, ये बीचे तो माल फूटते है, लाइक बाहर में फूट गए। ओके। हैं? ये बुढ़वा कैसे देखाता है? चली बुढ़ौने से कुछ जुगाड़ बनाई क्या? रुक जा तो बताई। तो पैसो मतलब है, बोरा ओरा ना ले, ले रहा बोरा। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। राम। खुश रहा, खुश रहा। और कैस? बस ऐसे। कैस? अबे नवरात मो ना लाग रहा है कि चंदा उंदा मांगे चला है कि? अरे, हम कहे कि ऐसे पहले से व्यवस्था करा जाए, तबे तो जुगाड़ होए कि एक बैग तो फाट न पड़े क्यों। अरे भाई, जब नवरातम लाग जात है, तब चंदा वसूला जात, तब पता लागे कि हाँ, कहाँ का है, कहाँ के का बैठाए है, कहाँ का करे, पंडाल कवन लागत है, ये सब पता हो जाए। अरे, वो पंडाल वाले ना होए, हाँ। वो अस्थाई वाले हैं। अच्छा, अच्छा, हो, अस्थाई जवन हाँ। मंदिर है, हुआँ गए। हाँ। अच्छा। तब चंदा मांगे निकरा है? हाँ, हाँ, दादा, हम कहे कि बस आजकल जानता है, घरे जात के घरे दे मिलबे ना करत। नहीं, असल में खेती बाड़ी के सीजन है। हाँ। धान, ये सब दे, धान होने बतावा, धान हमारे एकदम फूटे लायक हो अरे, गया। बस ऊपर वाले के दया रहे तो हाँ का? चाहे खाद डलबा, चाहे पानी सिंचबा, चाहे ना सिंचबा, तब होई। एक दाव खाद डाले ना, जौन काँख काँख निकलता, जल्दी से फूटी। खाना ला फिर, ले 100 हम रुपया। सोचे जानता है, ये धार्मिक आदमी दिखाना, बूढ़ा पुरनिया ज्यादा इस सब अरे भाई, दान पुण्य करत हन। दान पुण्य करे के चाहबे करी, सब करे के चाही। हाँ, हाँ। अरे, उहे साथे जाए, का हियाँ जौन भर के धरे है। बहुत सही, बहुत सही, उच्च विचार है दादा आपके। बहुत उच्च विचार है, तो दान दिया जाए। ले, 100 रुपया ले ले। 100 रुपया में कै आदमी के पेट भरे दादा? हो भाई, अरे माता जी के प्रतिमा बैठउबे, मूरत बैठउबे। माता उता जी के ना है, वो बाबा जी का स्थान है। अच्छा, अच्छा। तो नवरात्र में माता जी के रहत है। हाँ, हाँ। तो इतने में हुआँ हजारों आदमी रोज खात हैं, इतने में का होए? ले फिर खादे भरे के धरे रहे दो बोरिया के। गल्ले पानी रखे हुआ दे द्या। अरे इतना ही हुई तो है, साग सब्जी के भंडार में चला जाए। अरे ठीक है, अब हियाँ हमार घर ढेर दूर, अब हुआँ चली, फिर ओकरे बाद। चलो ठीक है, ठीक है दादा, इतने बहुत चला, है। ठीक है। चलते हैं, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। बतावा, जवन दान कीन जात रहत है, ये दान ओन सब साथे जात है। अरे भाई, ऐसे थोड़ थोड़ मनई दान कइ दे, तो एक जान ले इतना विशाल भंडारा हो सकत है। बुढ़ौना कितना बताए ना है, तो वहीं देत ना। चला बुढ़ऊ तो ढठ लेन, अब आगे चली गाँव में। ए, घरे सबेर भाना के एक भिखारी आ, इमारत नरक कइ दिया, जीव बियाल। न टाइम कमाए के रहत, न धमाए के रहत, न कुछ। कौनो काम नहीं रहत इनका। दान पुण्य अब हमारे अवस्था हो गया, दान पुण्य करे के, दान पुण्य करे के चाही, उहे सब साथे जाए। जय राम। और भले हाँ? हाँ, हाँ, भले ही। का बड़बड़ात हा? अरे, यह कि ये समय में दान पुण्य बहुत बढ़िया चीज हो, दान पुण्य करे के चाही, उहे साथे जाए। अरे, दान पुण्य करे, उहे जानता है? कहाँ जनवा क्या है? अरे, अब वहीं ही खेतवा में रहे, हम कहे खाद वो डारे गया है, वो देखे आ रहे, खाद भरे के 300 रुपया लेहे रहे, 600। हाँ, हाँ। हम कहे 600 रुपया लेहे ही, दो बोरी खाद मंगाए लेबे। अच्छा। तो पहुँच गए, कहेन कि भंडारा उंडारा करे के है, कहूँ मंदिर उंदिर पर रहा था ना। अच्छा। हम कहे ले साधु उधु रहन का? साधु ना रहन। अरे, टी शर्ट पहने रहन करिया करिया, हाँ। और लोअर पहने रहन। आए न, कहे गाड़ी से रहन का? हाँ, गाड़ी बोरा ओरा ले रहन? हाँ, हाँ, अरे यार दादा। हाँ, का भा? हम सबेरे सबेरे चौराहा पे जाते रहे, जौन आटे चाय पिए। हाँ। ओकरे बाद देखे वहीं पुलिया चौराहा पे जौन आटे बैठा रहन है, भिखारी आटे। अरे, दूसर के रहन, तू चीन्ह ना पाया है। अरे यार, करिया करिया टी शर्ट पहने बा। हाँ, हाँ। भुअर भुअर लोअर पहने बा। हाँ। एक ठे बोरा लेहे बा। हाँ। एक ठे टाठी लेहे रहन। हाँ, रहन तो। और दुई चक्का गाड़ी से रहन है। हाँ, दुई चक्का से रहबे के। अरे यार, तू का जनी कहाँ ओका दई देहा सबेरे सबेरे 600 रुपया। तू ओका का जनी कहाँ दई देहा। तो ओका ठग लेके चला गा वो। वो भिखारी रहन है। और का? अरे यार, का बताई, तो जान ला ठग लिहे सुबेरे सुबेरे, इहे का जनी के के मुँह देख उठा रहे, 600 रुपया लेहे रहे, हम कहे खाद मंगाए लेबे, परदेस बोलाए के दो बोरिया, और लाके डाल दे, बतावा ले इहे आटे। रे राम रे, एक एक मनई ऐसे परा है, कैसे का दे? कमा धमा का रहन, काम पुश्तैनी जगह आटे, दादा, आदा, बाबा, काका, हाँ, हाँ, उनका सब पुरखा चल बतेन, लेकिन जौन आटे हमार भीख मांगब ना। अरे यार, कहा दिन एकदम नाश होइ गई है, जान लग। तो हो ऐसे ऐसे छल के आवत हन मनई, ऐसे ऐसे। अरे तू जानबे ना करते, हम सोचे कि नवरात्र मनावे वाला है। हाँ, नवरात्र ये चक्कर में तो चंदा उंदा लेत होइए, लेकिन वो तो जब कही तब बताइस कि भंडारा करा, हम कहले फिर और ले ले भाई 600 रुपया ले। भंडारा। तब वही चक्कर में हम दे दे। तो कहा थे ऐसे छल लिहिस, कहा थे वह उतना धरे रहे, अब जान ला पहतानी चुकत ना बा, फिर चली कहूँ गोहूँ धान बेची, तो फिर व्यवस्था हो खादी के। धनवा ना बा, धनवा बेच दे। अरे जवन धरा है पुरनका धनवा। अच्छा। गोहूँ का हियाँ बही, अब इहे आटे, चली चला देखी। ठीक है, मऊ चलता ही, सबेरे सबेरे तुहूँ गए, हमरो गए।